आलू ले लियो आलू, आलू ले लियो आलू, जे हमार खाए आलू, वो हरदम रहे चालू। दीदी ले लियो, भैया ले लियो, बहनी ले लियो, ले लियो ताज़ा ताज़ा आलू। जल्दी आ जाओ, जल्दी आ जाओ, बिक जाएगा, बिक जाएगा, जल्दी आ जाओ। सस्ते का माल सस्ते में, जल्दी आ जाओ, जल्दी आ जाओ। कहो, आलू का भाव दिहा? आलू 50 रुपये किलो। अच्छा, और प्याज? 60 रुपये किलो। का रे सारे, इतना महंग ते बेचत है आलू 50 रुपये किलो, प्याज 60 रुपये किलो, तुहें तो कहत है सस्ते में है। जे हमार खाए आलू रहे चालू, पकड़ के तुम्हें सारे। अरे भैया जी, नाराज क्यों हो रहे हैं? आपको कितना कितना चाहिए, आप ये बताइए। तू सारे हमसे दाम पूछत है? हम कुल जानित है, हमें अकिल ना बतावा। और ज्यादा गुस्सा लगो बा तुहें चढ़ के यही तोरे टरके तुहें मारब गिरा गिरा। सारे घरहू लइया लइया बेचत है, इतना महंग बेचबा? तूने पूछत है कै किलो चाही, कै किलो तू दे सकत है, हैं? और का भाव देबा? अरे भैया, नाराज ना हो, हम आपको 10-5 कम दे दिया और का बताई। चला तो इतना हम 10 रुपया छोड़ दिया थे, 10 रुपया कम दे दिया। तोहार बिटिया चोदी, इतना महंग हमारे बाप और दादा खाए रहे कि हमें खाब आलू? 10-15 रुपया किलो पड़े तो बतावा, नहीं तो अपन हियाँ से ट्रैक्टर टाली जौन कुछ भी ले हुआ, ट्रक सारा कहाँ जल्दी से लेके हियाँ से फूट गया। सारे, तुम्हें हम का बताई, उहे निहात बा, मारा तारा माजा बिन बियाहे राजा। अब तुम्हें का बताई सारे, 10 दिन 10 रोज से हमार चड्डी फाट बा, ओकर खरीदता रुपया पाए ना, इतना महंग सब्जी खाए पाऊ, इतना महंग आलू प्याज खाए पाऊ? तुम्हें सरऊ ज्यादा से ज्यादा हम 20 रुपया दे पाउब, अगर पड़ता खाए तो 5 किलो हमें आलू और 5 किलो प्याज दे दिया, ठीक बा? सारे लिए खुआ लिया, चाहे हमें लालच न लेबा। तोहरा तरह से गचर गचर बहुत सुन लिया, बहुत गरिया है सारे। तुम्हें 20 रुपया का झांट न केहू बाजार में दे आलू, ठीक बा? और न तू प्याज पाए जाबा, नहीं तोहार जहाँ मन का वहाँ जाके ले लिया, और हम जात ही अपन ट्रक उरक लेके, ठीक बा? अरे माई रे माई, ये कै सारे के देखा, लड़चटा सियारे के मुँह लइके सार यहाँ आलू बेचत बा, सार हमें सार अंड बंड कहत बा। तू का तोहार बिटिया चोदे। तू सारे बकचोदे के झांट, आ है हमरे गाँव में, हमें के धमकी देत है हो। जल्दी से अपन ट्रक यहाँ से हटाओ और लेके भाग ले आलू प्याज अपन। जवन सारे तू इतना इतना दाम चढ़ा के बेचत है, सारे तू हमें लाने ना आएगा। रुक जा, बस सबका फोन करके तुम्हें पेलवाए थे, तो यहाँ कल निकल लिया। रुक जा सारे, हम फोन मिलावत ही, बुलावत ही, अब देखा तुम्हें आज पेलवाए बगैर छोड़ब ना। हेलो, झगड़ुआ मगरुआ कहाँ है रे? ये मारपीट हो जाए बस सारे, जब उखड़ परब तब अउबा सारे, जब मर जा हमार कोनो सारे मार ले तब तू अउबा। कहाँ लाड़ चाटत है सारे? जल्दी से यहाँ आओ तो, हाँ, ये चौराहा पर आओ तो, जहाँ चाहिए बिकात बा। यहीं से ट्रक वाला बा आलू बेचे, ये करी का बताई गरिया में कहा, जल्दी आओ तो, आओ तो, एक आज पेल पाल के यहाँ फेंक दी सारे का। अपने गाँव में आए, अपने सबसे सार, आओ तो जल्दी आओ तो, यहीं चौराहा जहाँ चाय बिकात है, जल्दी आओ। लागत बा सारे झटियाए गवा ज्यादा का। अब का बताई, लागत बा सार कहू मने मिलवाए का आज पेलवाए दे, धंधा वंधा न करे दे। चला हियाँ से निकल ली भाई। हे, लाओ फोन मिलाई ड्राइवर से, कहीं निकले हियाँ से चुप्पे से। हे ड्राइवर भोसड़ी वाले, ध्यान से सुना, बकचोदी न किहा, जो जन कहते चुपचाप सुन लिहा का। हियाँ सारे मने झगड़ा होइगे बा, सार झंटियाए के बाटे इतना महंगाई सुन के। हाँ, ओकरे सारे चड्डी ना आटत रहा होगा, कई दिन 50 रुपया किलो, 60 रुपया किलो प्याज और आलू बाटे, सार झटियाए के बाटे। हाँ, तो हियाँ झगड़ा पीट वाली नौबत आए के बाटे। भैया, नौबत बहुत बेकार आए बा, हियाँ जल्दी से गाड़ी आराम से खसकाए ले हियाँ से, ठीक बा? हाँ, जल्दी से हियाँ निकल लिया, नहीं तब जान ले पेली पेला हो जाए और हियाँ को बचाव न पाए। आवत है सारे बकचोदवे, जल्दी आओ सारे, नहीं तब आओ वहीं से दो चार लाठी तो सबका पेला बब्बा, जल्दी आओ हियाँ। ड्राइवर सरऊ जल्दी से हियाँ निकरा, निकरा नहीं तब मार ली है, नंगाड़ मार कुल मार ली है। रुका भोसड़ी, जात कहाँ है? रुक जा, रुका, रुका, तो हाँ, अब्बे पेली थी सारे, हन कानी कहाँ रह गई इनकी बिटियन चोदी यार, हियाँ भाग गवा, इनके सोना बहन तक अउबे नहीं के है, कानी कहाँ उखड़ परत है सारे। लागत बा भैया झटियाई गए है ज्यादा का। भैया, वो कौन रहा भोसड़ी वाला? कहाँ गवा? कहाँ गवा? ओकर पहिले हमहिन पेलब, सबसे पहिले हम पेलब ओका। कहाँ गवा? कहाँ गए भोसड़ी वाला? सुना, तुम्हें एक ठे हम बात बताई, लंचटा सियार खरबूजा के मालिक नाय होते, ठीक बा? जब वो मार के चला गए तो अब तू का कर लेबा बतावा? और जब वो चला गए तो तू का कर लेबा? सारे लंचटा झटिया। भैया, तू खाली एक दाएं ओकर सारे के नाव बताई दिया, फिर ओकर तू देखा हम का करी थे। तू सारे खाली ओकर एक दाएं नाव बताई दिया, वो कहाँ बाटे, चल तो दिखाई देता है खाली एक दाएं। चल चुप सारे, एकदम चुप सारे। जब रहा तब कुछ ना कह पाए, कब सारे फोन मिलावत ही आए ना पाया। अब बहुत सारे तू बहुत तंगत है, अब चुप मार के जहाँ खाया वहीं रहा चुपचाप सारे। अब तू कुछ ना खा पउबा का, चला गवा अब। चला भाग जा, भाग जा, दोनों जने निकल लिया यहाँ से। चला भागा, भागा यहाँ से। हाँ? तो तुम चैनल सब्सक्राइब ना करबा? राजू, इतना इतना राजू गरियाए के बावजूद तोरे समन अच्छा ना नीक लागत हो तो कमेंट में कह के बतावा कि हमें गारी नीक ना लागत। लेकिन दोस्तों राजू ना सब्सक्राइब चैनल करते, ना शेयर करते, ना लाइक करते, कुछ होते ना, ना जान ले एकदम एकदम। हाँ, एकदम मन उदास हो जात बाटे। का बताई, अब वीडियो वीडियो बना के छोड़े के पड़े लागत बाटे। हाँ, आप शेयर करा तो सब्सक्राइब करा, नहीं तो वीडियो आउ बंद हो जाए हमारा, हम बता देते। जय राम जी की, जाते।